हाँ, तो बहिनी दीदी, हमरे दुइये जने है खाए वाला, हम है, हमरे मालिक है, तो बड़ा बड़ा मछरी मिली गए भैया सेती में, आ कल इहे न तरई अउ भात चुरई ले है, हमरे दुइनो जने इहे खाए लिए पे, अउ तीनों पतोहियन ताई बहिनी धइ दे है, चाय यहीं बनाती बाटे। हाँ, तो बहिनी यही है, अपन झटपट हलुआ पूड़ी बनाई लेइहैं, कन्या खवाए देइहैं, चाह वाह पी लेइहैं, आ हलुआ पूड़ी खाए लेइहैं। ओकरे बाद बहिनी दीदी हमरे सबके काली माई चौरा भंडारा बाटे। हाँ, तो संझा के जइहैं भंडारा खइहैं पूड़ी उड़ी, उनके तीनों जनी के खाइन कराइन। और मजे से हमरे दोनों जने खाए लिए बाय। हाँ, बहिनी दीदी बहुत दिन होइ गया, नवरातम लाग गया, मछरी गोस खाइन के नाहीं मिला बा, वही मछरिया में जियरा लाग रहा। आए हम कहे लावा बनाई डारी, आज नवरातमवा खतम ही होइ गया बा, हाँ, नहीं तो। हाँ, तो बहिनी दीदी बनाई ली है। और जाई, चली जाई सरिया के लगा भैंसिया वैंसिया बहरिया बहरिया दिए, पानी वानी पियाई दिए। तब तक हमरे मालिक आ जाइहैं, कहूँ गा होइहैं चौराहा उराहा पे बहिनी। और दुइनो जने खाए वाए लिया जाए। हाँ, तो बहिनी जाई, भैंसिया बहरियाई दिए, पानी वानी पियाई के, वरना नवलखा तीनी होइहैं हमहिन का। अब बहिनी हमहिन बानी छुअरी पानी पियाई, कोयर खवाई, तो हमहिन का ना लखिहैं तो और केका लखिहैं, हाँ, नहीं तो। हाँ, बहिनी दीदी तीन जनी पतोह हैं। आखिर कब हो जाती होती, कोयर पाती धराती, पानी वानी पियौती, तो भला उनका लखाबा करती हमार भैंसिया। और बहिनी अब जैसे वहीं पहुँचब, जैसे तिनची देखाब, तैसे ना हमार भैंसिया जवन नियर चिल्लाए लागा थी बहिनी दीदी, वही कोयरवा की ताई, पनिया की ताई। हाँ, और का? फिर कहा था बहिनी दीदी? हाँ, तो बहिनी दीदी, अब्बे जब वनहु तीनों जनी खियावत पियावत होती, तो वनहु का देखत तो हमार भैंसिया चिल्लाती। लेकिन चाही बहिनी दीदी, हमार तीनों पतोहिया 15 दाएँ आवे जाए ही कहीं, हमार भैंसिया एक्को दाएँ बोलती नाय। और हमका बहिनी जैसे तिनची देखिहैं, तैसे न चिल्लाए लगिहैं कि अब हमका कोयर दिए, हमका पानी दिए, हमका बान्हे छुअरे। हाँ बहिनी, यही से हम परेशानी हैं। तब रोजे पतोहियन का बोलत रहन बहिनी, नवरातम भूखी रहिनी, खेतवा नाय जात रहिन, तब आज गए हैं काटे। अउती नहीं होइहैं, जाई हम सरिया के चली जाई बहिनी लपक के। हाँ तो बहिनी दीदी, लेकिन चाहे केहू मानत जा, चाहे न मानत जा, लेकिन भाई गाय हुए, चाहे भैंसी हुए, चाहे पड़िया हुए, चाहे पड़वा हुए, ये ना हो सब समझदार रहा थिन, चीन्हा थिन जे खियावत पियावत है। हाँ, नहीं तो ऐसे सबका देखे थोड़ा बोले लागा थिन, केहू का गोरू ना बोलती हम देखी थी। जेकर गोरू रहा थिन, उहे जब यही राही पर की जात बहिनी दीदी, हमरे यही बाय खड़ंजा लाग बा, वहीं पर सबके भैंसी बान्हा थिन। तो जे जात है, तो जब चीन्हा थिन भैंसी कि हाँ हमरे घर का हुए, तब भाई बोला थिन, नहीं तो चाहे पचासन मनई, 100 मनई जाए, तो भैंसी बोलबे नहीं करती। हाँ बहिनी दीदी, सही कहा था। हाँ, तो बहिनी दीदी जाई लपक के, नहीं तो हमार भैंसिया यही वरिया मुँह कई के कुल ताकत ही होइहैं कि अबहीं आई नहीं ना, पानी वानी पियावे, पियास लागी बाटे। हाँ बहिनी, अपने खान हम अपने भैंसियो गोरुअन का जानी थी बहिनी, जाई लपक के उनका पानी दिए, तो अब्बे अपना खाबे वाबे, हाँ, नहीं तो बने लिहन है, कौन टेंशन बा। अब्बे मलिका आ गई, हम दोनों जने खा लिए जाए, हाँ, नहीं तो। हाँ, तो हे दखिनहा ललका बहिनी, आज हमें लागत बाई ना कि अपने गाँव में बहुत जने की मछरी बनी गया, बहुत महकत बा बहिनी मछरी, आज हमका बहुत महकत बा। हाँ, नहीं तो फुरे कहा था ललका दखिनहा। अच्छा हे दीदी, चला तू तहुली का नहा, आओ, हमहू दखिनहा चली जाई, कंडिया झुरानी हुई, जाई कंडिया भिटोरब तहुलक बटुआरी देई। हाँ, तहुलक तू नहा, अब एक लागे कैसे नहावे जाई तीनों जनी। तू पहले नहा लिया फट से, तहुलक तू हरी चूल्हा उल्हा जलावे लगबू, जुहावे लगबू, हरी हमरे दू जनी नहा लिया फट से बना लिया जाए तीनों जनी, हाँ, नहीं तो। और का, जल्दी हो जाए दीदी, हाँ, चला। जा, जा, दीदी घरा चला तू, हमरे सब आवत है कंडिया ठड़ियाए के बटुअर के झुराई गई बा। नहीं बरसे बरसे देखतिया बादर होत बा त खराब हो जाए। हाँ, जाई बटुअर के ढाक दी हमरे दुई जनी। अरे वाह, देखिया हमरे बूढ़ा का चालाकी बहिनी दीदी, हमरे तीनों जनी के पठाई दीनी गोहूँ काटे का, भूखी पियासी रहन। अब देखा बूढ़ा का, या का कराही मछरी तली के धरे आया है बहिनी दीदी, देखतिया हे देखा, या तानी बड़ी बड़ी खड़िया बा। अरे राम रे राम, आई बूढ़े बूढ़े खाए वाला है, एतना मछरिया खा लेइहैं दुइनो जने, एतना भतवा चुराई लेइहैं यहाँ। अब बहिनी दीदी हमरे तीन जनी भूखी नहीं है ना। हाँ तो जानी दीदी बहिनी, तब भाई तो हम कही कहाँ से बहुत मछरिया महर महर महकती बा। हमें कौन पता रहा कि हमार बूढ़े मछरिया बना के घर में धरे हैं, तब महकत बा। हाँ तो हे बहिनी दीदी, और दरवाजा बंद ही करे है ये अंदरवा से। और चल भाई निहुरे निहुरे बड़ी बड़ी खड़िया बाय, हाली हाली खा लिया भाई मछरिया। और कुल मछरिया खा लिया भाई, अब ओकरे बाद चली जाबे नहाए। मछरिया खाई के नहाए लिया भाई बहिनी। आ तब के कन्या वाला हलवा और पूरी बनाई लिया भाई, तब के कन्या खवाई लिया, तब के बहिनी कई दिन से भूखी है ये, 9 दिन से। आ तब के बहिनी दीदी लपसी और पूरी खा लिया कन्या खवाई के। हाँ नहीं तो के हियाँ हमें देखत बा कि मोटका मछरी खाती है कि का करती है घरा में। हाँ नहीं तो अब जब बूढ़ा कहीं कहबो करिए का होई जा, कह जब का जानी हमें आयन तो इसे दरवाजा खुला रहा, मछरिया वो बिलरिया खा लिए हुए, रात कुकुरिया खा लिए हुए। हाँ नहीं तो। हाँ तो हे बहिनी दीदी के देखती हुई, अगर केहू देखते हुई हमें खात, तो हमरे बूढ़ा से बतायू ना बहिनी, नहीं तो हमार बहुत गति करिहैं बूढ़ा। अब का करी बहिनी दीदी, आज 9 दिन से नवरातम भूखी रहन, अब वही में बूढ़ा मछरी उतली के धई दीन, अभी वही दुआरे से महर महर महकती रही। अब बहिनी देख लिहन मछरिया हमरे रहाई से ना थे का करबै करी। हाँ नहीं तो। अकई हथवा चलत हई कटवा निकवाला करब, अकई हथवा गुबुर गुबुर खावा करब। अउ कुल मछरिया चुकि जाए, तो चली जाबे नहाए। अउ हाँ बहिनी दीदी, हमार तो बढ़िया ठीक आइ गए, 9 दिन के भूखी रहे न कतो। अउ बनी बनाई तली मछरी पाइ गए न, बढ़िया दाबि के खाइ लिए बाई। अउ ललका दखिनहा हईन बहिनी, चली गईन कंडी बटोरे ढाके। अउ वनहु न जानि पइहैं कि मछरिया का होइ गए, हमारा बूढ़ा चली गई होइहैं, भैंसिया वैंसिया बान्हत होइहैं, वनहु न जानि पइहैं मछरिया का होइ गए। हम कुल मछरिया खाइ के चलत हई बैठा बुआरी नहाबो, हाँ, नहीं तो। अरे हमरउ जिया ललचाई हो, जब देखी मछरिया, हमरउ जिया ललचाई हो, जब देखी मछरिया। अरे जियरा लहरउ लहरा लहराई हो, जब देख्यउ मछरिया, जियरा लहर लहरा लहराई हो, जब देख्यउ मछरिया। नम नम नम। अरे राम, अरे राम, बुढ़िया बहुत टेस्टी मछरी बनाए हैं। जानत रही बूढ़ा कि हमरे ना दुइ जने खाई पाए, इनके तीन जने खाइन का नाई ना। देखत यहाँ बहिनी दीदी, बहुत मस्त मछरी हमारी अम्मा बनाइ के धरे हैं। लेकिन ये बा करबे करी बहिनी दीदी, केहू देखत नाई ना तो हम खाई लियत है ना, नहीं तो। अब केहू न देखत है बा ना, केहू जानी नहीं पाए। हाँ तो हे बहिनी दीदी, जे देखत हुआ हमें मछरिया खात, अगर तुहका खाए के हुआ तो चली आवा, यहाँ कटवा निकोल निकोल धरत है ना, हाली हाली गुबुर गुबुर हमारी खान तुहू खाई लिया। हाँ, कल्ले कल्ले दोनों जनी खाई लिया जाए, और खिस्सा खतम और पैसा हजम। हाँ, जब कुल खाई लिया जाए तो खियाल मछरी खतम होइ जाए और पैसा हजम होइ जाए। हाँ, नहीं तो और का भैया बहिनी। हाँ तो बहिनी दीदी, वही का नियाद ही हमारा हुआ, जवन एक ठी मसला कहा थी, सिकहर टूट बिलारी के भाग से। हाँ तो बहिनी दीदी, हमारा बूढ़ा मछरिया तल के धरे रही नी, तो ये हमारे ना भाग मारा, तबे तो हम अकेले घर में आए, नहीं तो ललकी दखिनही सथवा आई होती, तो कहाँ खाबे करी थी। हाँ बहिनी दीदी, तब तो खाई तो सब जानी जात। अब हाली हाली खाई लिया था कुल मछरी, अब केहू जानी ना पाए। और हमार 9 दिन के नवमियो पूरा होइ गए, कन्नौ खवाई दिए बाई, और हमार माता जी सब सुफलाव कइ देई है। हाँ, नहीं तो और का चाहिए हमका। हाँ, नहीं तो खाए पे मस्त रही है। हाँ तो बहिनी दीदी, एक हाथे निकोला के हन मछरी, और एक हाथे गुबुर गुबुर खावा के हन, और कुली मछरिया खाई के खतम कइ दे हन। अब चल फायन बैठ के गंगा नहाब। हाँ तो बहिनी, अब ललकी दखिनही आई जइहैं, जाई हम चली जाई नलका पर नहाई हुआँ बैठ के, अब वहीं हाली हाली नहाई लिया तो कपड़ा उपड़ा छाँटत रहा, आई जइहैं ललकी वलकी तो कह दिया कि हाँ नहाई ले आई, अब तोहरे सब नहा। हाँ नहीं तो, अरे दिमाग लगावे का चाही, दिमाग लगावे के चाही बहिनी दीदी। हाँ, जब दिमाग लगाए तब भाई कुछ फायदा पाए, दिमाग जेकरे नाई ना तो फायदा ना पाए। हाँ नहीं तो। हाँ तो बहिनी दीदी, बहुत जनी दिमाग ना रहा तो अपने परेशान रहा थी, वैसे परेशान नहीं रही है। हाँ बहिनी, बहिनी बैठ के बतलाई ना हमार, हियाँ बैठ के बतलाने हमार कौनो फायदा ना है ना, नुकसान ही नुकसान बा। जाई भर से हुआँ नलका पहुँची है, नहीं तो बैठ के जान हमार बूढ़े आई फाटी करे, यही करे, ये के लगा बैठी देखिए हमका, तब तो मरिहे गाँव भरे में हंगामा कर देंगे कि मोटकी नवरातन भूखी बा, हमार कुल मछरी खाई के बैठी है। हाँ बहिनी, जाई चली जाई हम ऐसे नलका पहुँची। हाँ तो बहिनी दीदी, भैंसी के पानी पियाई देहन, भैंसी बहरी आई देहन। अब हमारे मलिका आवत है, चली हम तोरी के खाना वाना परसी। चली बढ़िया मछरी बनाए है, अब दोनों जने बढ़िया मजे से खाई लिया जाए, इनके तीन जनी भूखी नहीं है। अब बढ़िया, बढ़िया आराम से खाई लिया जाए, धीरे धीरे संझा टाइम धराई में जाए, संझा के काहे से कल में चौरा भंडारा रहे, तो कुल घरे जावा जाए भंडारा खाए। हाँ बहिनी दीदी, कौनो टेंशन ना है ना, संझा के भंडारा खाए के बा। बानही से बाजत आवै बान कई बसुड़िया, हे नचत आवै ना, हे नचत आवै ना, ओए ठठरवा कई बेटौना, हे नचत आवै ना। बानही से बाजत आवे, बान के बसुड़िया, हे नचत आवे ना, हे नचत आवे ना, ओए ठठरवा कई बेटौना, हे नचत आवे ना। ठाड़ी रानिया निहारई हिया गजा बहिनी के ना, हिया गजा बहिनी के ना, ओए ठठरवा कई बेटौना, हिया गजा बहिनी के ना। जऊ तू रनिया हम पइलो भानी, हिया चली न चलतिउ ना, वही ठठेरवा के सथवा, हिया चली न चलतिउ ना। चली न चलतिउ ना, हो चली न चलतिउ ना, वही ठठेरवा के सथवा, हिया चली न चलतिउ ना। अरे मचिया ही बैठी है सासू बढ़ई तिनी, सासू बढ़ई तिनी हो सासू बढ़ई तिनी। हे बउहर जाई किया जौना रवा बनई न लेतिउ ना। बनई न लेतिउ ना, हो बनई न लेतिउ ना। बउहर जाई के जौना रवा बनई न लेतिउ ना। ठाड़ी रानिया जरुआ वही वही ठठियरवा के साथवा नहा के आयो ना। अरे बनही से बाजत आई बन कई बांसुरिया, हिया नचात आवे ना, हिया नचात आवे ना, उहे ठठेरवा कई बेटौना, हिया नचात आवे ना, उहे ठठेरवा कई बेटौना, हिया नचात आवे ना। जौ तू हम पहिलो बानिउ, हिया चली ना चलतिउ ना, हिया चली ना चलतिउ ना, वही ठठियरवई के सथवा, हिया चली ना चलतिउ ना, वही ठठियरवई के सथवा, हिया चली ना चलतिउ ना। अरे मचिया ही बैठी है सासू बढ़इतिन, अरे की माजी लियतिउ ना, बहुहर जाई के बर्तनवा तू माजी लियतिउ ना, बहुहर जाई के बर्तनवा तू माजी लियतिउ ना। मोहरवई मा ठाढ़ी रनिया बीला कई नहा के आयो ना, ये नहा के आयो ना, यही ठठियरवई के साथवा नहा के आयो ना। यही ठठियरवई के साथवा नहा के आयो ना, ये नहा के आयो ना, यही ठठियरवई के साथवा नहा के आयो ना। अरे बनही से बाजत आवै बन कई बांसुरिया नचात आवे ना, ये नचात आवे ना, वही ठठियरवा कई बेटवा नचात आवे ना। मोहरवई मा ठाढ़ी रानिया निहारै, हिया गजबै नीक ना, हिया गजबै नीक ना, ओ ठठरवा कई बेटौना, हे गजबै नीक ना। बनही से बाजत आवै, बन के बांसुरिया नचात आवे ना, हे नचात आवे ना, ओहे ठठरवा कई बेटौना, नचात आवे ना। अरे मोरे राम रे राम, हम तो उहै मछरी सोच के मारे खुशी में बहिनी नाचत हन, गावत हन। अब चली बहिनी मछरी खाई भवानी की जाए, हाँ ले। अरे तरा दिया तो हमें नचत गावत है गवा। अब वनहन कुल मिले आए जइहें, तो यही कन्या खावे वाला खाना बनावे लगी है, मछरी बिसाहिन बनाइ के धरे हैं ना बहिनी, जाई खाई हमरे सब। हाँ, नहीं तो। हाँ, बहिनी चलत है, अब खाई पिए, भवानी की जाए, हाँ। यहाँ खाना बनाए, वहाँ गए, सरिया के लगे भैंसी खवाए ना, पानी पियाए ना, बाहिर आए ना उनका। मारे खुशी के मारा बहिनी आवत रहन। हमरे उहे ध्यान होइ गवा, एक ठी गौनैया, कहिए न सुने रहन है। हाँ, तो हमरे ध्यान होइ गवा। हमारे खुशी के मारा बहिनी हम नाचे गावे लागे ना, का करी? हाँ, नहीं तो हुआँ बहुत दिन होइ गवा मछरी वछरी खाए का नहीं मिला। वही खुशी में हम आपन नाचे गावे लागन। अब बहिनी चलत है, अब खाबे, हाँ, नहीं तो। अरे मोरी मैया रे मैया, अब दसा देखा बहिनी। अरे एतरा में नहा से हम मछरी तली के कुली धारिया रहन। आहि दैया, अब हम काउ खाई? अरे तो बहिनी मरी मरी के बनायो मछरिया। अरे तो बहिनी मरी मरी के बनायो मछरिया। गजब धोखा दई गई मछरिया। गजब धोखा दई गई मछरिया। या बहिनी मरी मरी के बनायो मछरिया। या भैया मरी मरी के बनायो मछरिया। गजब धोखा दई गई मछरिया, हो दई गई मछरिया। गजब धोखा दई गई मछरिया। हाय दैया दैया, गजब सफा चट्ट कई गई बिलरिया। हाय दैया दैया, गजब सफा चट्ट कई गई बिलरिया। अरे दैया रे दैया, का जनी हमका खाता बूढ़ा दिया सीता ना आइली मछरिया। आहि दैया, हे दुर्गा माई काली माई, तू ही हमका बचाई लियो। हमारा बूढ़ा हमें न देखि पाए होइहैं तो जान लिया बहुत ही बढ़िया बात। हाँ दुर्गा माई काली माई, हमका बचाई लिया, हमारा बूढ़ा न देख पाए होइहैं हमका। अरे अम्मा, का भवा, काहे का रोवत यहाँ बैठ के? अरे आज तो खेतवा ना गए रहू, गहूँ काटे, तो काहे का रोवत यहाँ अम्मा? हाँ, तो देखियो बूढ़ा, आज रहियो घरे तो पता चला घरे केतना काम करे के परात है। तब भाई बैठ के रोवत यहाँ, हाँ, जान गए ना हम। अरे राम रे राम, अरे बहिनी दीदी, अब कहूँ हमारा बूढ़ा भड़ाक से कहि न दिए कि तहिन हमार मछरिया खाई लिहे, अब काव करी। हाँ, तो बहिनी लेकिन देखि नाहीं पाए हैं, हम कल्ले मखान दरवाजा बंद कइ लिहे रहन, तो बूढ़ा देखि नाहीं पाए तो काव कहवाई करिहैं हमका। देखियो बूढ़ा, यही के मारे हमरे तीनों मिला कहत रहन नवरातन भूखा है, ये बहिनी गोहूँ काटे ना जाबे। अब कई दिन आज गोहूँ काटे गवा था, अब देखत बैठ के ही रोवतिया। हाँ, नहीं तो एक मारा तो कहत रहे ना बूढ़ा, ज्यादा परेशान ना हुआ, नवरातन पार हो जाए, हमारे सब गोहूँ वोहूँ काट दिया भाई। अरे भतार काटो, हम एकरी ताई नाई रोवत हई कि आज तू तीन जनी गोहूँ काटे गई तो हम खाना बनाई के रोवत हई। अरे भतार काटो, मछरी बनाई के धरे रहन एक कराही भर के, और कुल मछरिया बिलरिया का जनी कुकुरिया खाई ली, वही की ताई रोवत हई भतार काटो नहीं के। आए है नहीं हमका तबर्रा बोले। आ ही दैया, यही बड़की करैया भर के बनाई रही हो मछरिया। आ ही दैया, गजब कुली मछरिया बिलरिया खाए के चली गई। आ ही दैया। अरे अम्मा, दरवाजा ना बंद कइके गई, सरिया के जाए लागी तो। जा अम्मा, तू बहुत भूलनी है, लेकिन अब वतना मेहनत से मछरी वतना बनायू, और दरवाजा बंद ही नहीं कियू, और मछरी कुल बिलारी खाए के चली गए। तो जानी अम्मा, ज्यादा चिंता ना करा मछरी की ताई, है नहीं तो। अरे तो वही बिलरिया के भाग में रहा, तब भाई बिलरिया खाई। देखती ना सब मसला कहा थी, अरे शिकार टूट बिलारी के भाग से, तो दरवाजा खुला रहा बिलारी के भाग से, अम्मा तब बिलरिया खाए के चली गई। आई चला अम्मा, जाए दिया, पता नवरातन खत्म भवा, फिर मछरी चली आए, बाजार से आ जाए, बने खावा जाए बढ़िया। अच्छा चला भतवा धरे है अम्मा, चटनी वटनी पीस के खा लिया भतवा। और चल भाई हमारे सब हलवा पूरी बना के कन्ना वन्ना खवाऊ, हाँ, नहीं तो का करी, गोहूँ काट दिए रह गया हमारे सबका। हथवा मुचुकि गइले हो, हथवा मुचुकि गइले, गेहूं के कटाई मा, पेटवा पाचकि गइले नवरातर के भूखाई मा ना, तो पेटवा पाचकि गइले नवरातर के भूखाई मा, गेहूं के कटाई मा ना। तो हथवा मुचुकि गइले हो, हथवा मुचुकि गइले गेहूं के कटाई मा, पेटवा पाचकि गइले नवरातर के भूखाई मा ना, पेटवा पाचकि गइले नवरातर के भूखाई मा, गेहूं के कटाई मा ना। हाँ, तो देखत यहाँ बहिनी दीदी, आई बूढ़ा हमार मछरी बनाई के धरे रही बहिनी दीदी। और दरवाजा बंद करे के भुलाई गई नहीं, अब कुली मछरिया बिलरिया खाए के निकारी गए। अब बूढ़ा हमार बैठ के उहे कराही लेके सोचती है, बहुत सोच में परी है बहिनी दीदी। लेकिन जब बिलरिया खाए के निकारी गए, तो चाहे सोचे, चाहे रोवे, चाहे झंखे, चाहे झुराए। हाँ, बिलरिया से काउ लिए दिए के बा। हाँ, तो भैया हो, बहिनी हो, दीदी, आज के वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए कुछ देर बाद। हाँ, तो भैया हो, बहिनी, हमरे वीडियो का लाइक कर दिया और चैनल का सब्सक्राइब कर दिया। और भैया हो, बहिनी, वही लाल लाल घंटी चाही बा, ओका दाबी के करिया कर दिया जाए। हाँ भैया, सही कहा था, करिया कर दिया जाए। और ये हमरे बूढ़ा के करई है ना, सब जने देखा भैया, बहिनी, दीदी, हमारा चैनल देख लिया करा भैया, बहिनी, दीदी। जौनी अपने बूढ़ा का मछरिया लाए के खवाए दिए। देखा था, छूछे करई है कि हमारे बूढ़ा ताकती है। हाँ, तो भैया, बहिनी, दीदी, जय राम जी की।